बिट्टी बुलाए रहे हो तुम मोहिका सुबेरे सुबेरे? अरे भौजी, मैं तुम्हें ऐसे बुलाए हूँ कि देख ल्या थोई से हमार सामान वामान, हमार तरफ ये तन की पूजा होती ना छठ मैया के, आ इंघे को करत नहीं है, तो तुम थोई देख सुनत रहती हो, तो देख ल्या थोई से सूपा का सामान। हाँ बिट्टी, सब कुछ रख लीन हो, ऐसे तो करती हैं सब जने, और तुम अपने तरफ का सब पूजा पाजी तो जानती ही हो। अरे बिट्टी, लल्लू के अम्मा है का घर मा? तो बुला द्या। हाँ भैया, थोई से सामान वामान देखे थे, हमार छठ मैया के पूजा होती ना हमार गाँव तरफ, तो मैं अब गाँव जा नहीं पाई हूँ, तो मैं कहा मैं यहीं पूज लें, भाभियन का दिखा दूँ थोई से सामान वामान। और सामान वामान देख के बिट्टी बता दीन्हा कि जल्दी से आ जाए। हाँ भैया, जा, हम भिजवा देबे भाभी का, थोई से तुम तो तुरते पाछे लाग आ जाओ करती हो। बिट्टी, चले गए हैं ना भैया? हाँ भौजी, चले गए हैं। आए बिट्टी, कलावा पानी सब धरा है, पे पर हाँ, ताजा ताजा भोजन बनावा तुरते, यनिया कि काल त्योहार रहा तो कुछ बसेउरा खा ले, मैं तुरते भागत चले आवत ही। अरे भौजी, कोनो नाराज होए वाली बात नहीं है, कोनो कोनो के आदत रहती, नहीं अच्छा लागत बासी सामान, तब उन्हें बना दे चार ठा रोटी, का हुई? जात भी बिट्टी, बना दई रोटी। अब भाभी, तुम्हें कह देती हूँ, सुबह सुबह जल्दी जल्दी उनर के चले गए 4 बजे के तड़के, भला? हाँ बिट्टी, तुम परेशान ना हो, मौसी के भी मैं बुला लई हूँ। बिट्टी, तैयारी हुई गई, सब जनन का मैं कह आई हूँ, चला छठ मैया पूजे। हाँ भौजी, सब तैयारी बन गई, तुम ही तो हो, कम से कम हमार गाँव कने के नहीं है कोनो, तो तुम ही जाती हो तो अच्छा लागत है। चला पूजा तो देहा मोर छठ मैया। आए भला बिट्टी, ऐसा कैसा हुई सकत है? तुम हमार त्योहार हर मनौती हो, तो भला तुम्हार त्योहार में हम ना शामिल होइबे? अपनेपन तो आ सब। भौजी, और सामान तुम गन्ना उन्ना ले लीन है, जौन न होए तो फिर मुझसे पैसा ले लीन है। अब बिट्टी, तुम चिंता ना करा, मैं सब खरीद दीन हूँ, कुछ नहीं तुम्हें लेकर चले भर का है। भैया बहनी हरा, हम छठ मैया पूजा करे जाई थे, हम बिहार के आइन तो अपने गाँव नहीं जा पाए हन, तो यहाँ उत्तर प्रदेश में अपन पूज लेन, बांदा जिला में। हाँ भैया बहनी हरा, पूरा वीडियो देख्या, कैसे ही छठ मैया पूजती हैं। अम्मा, मैं कहत रहूँ ना कि हम ना आगे से तैयार हुई, देख हमार मूड़ पिरान लगला है लाए। हाँ, अब बुआ का त्योहार आए, अब बुआ सरग लागी, पता नहीं कहाँ चली गए। अरे राजा पाए का कपड़ा भूल गई रही है पहने का, धोती वोती। वही तो कुछ सामान मूड़े में ले कनिया, ऐसे वो गिरा दे, ये तो हालत झूलत ही। अरे तो का भर राजा, हम ही ले चलबे, अब उतनी दूरी बिचारी बिहार में बुआ बियाह गए, तो अब अपन यहीं नौकरी लागी, तो यहीं अब रहती हैं, तो उनका त्योहार तो मनाइन का परी। अरे बुआ हरा चला, उयौती हुई है। हाँ बाबा, चली थे फिर, चली थे, वो देख बुआ चली आवत ही। चला भौजी, चला, चला, मैं आ गए। आई बुआ, हम 1 घंटा से ठाड़े ठाड़े अघा गए, चंगेलिया ऐसी धरे मूड़े में। आई का करे भौजी, ताला लगाए आई रही हूँ, तू घन्नी ढूंढत रही हूँ, वो घन्नी में हेयर बैंड में खोस लीन रहे, तो कहाँ से मिले? फिर मुझे ध्यान आई कि एक ग्वारे में काने में खोसे हूँ। अरे बा रे बुआ हरा, तुम तो धन्य करे हो, बहुत मजा लगावती हो, राम दे के को कानन में उगानी ख्वासत है। का करो भौजी, घरे में मैं पाई नहीं पौती हूँ। हाँ, इतना बड़ा हेलमेट लगाए रहती हूँ, तैसे आए काने में खोस लेत हूँ। चला फिर तुम गावा छठी मैया के गाना, हमें नहीं आवत यहाँ, जो तुम्हारे साई गाए जाते हो तो वही तन गावा। अरे एक गाना भौजी, अरे रहत ही, हाँ, थोई अंतरा रहत है, तुम ही गा दे अपनी साई के। आई बुआ हरा गावा जसत बनत हो, जितना आवत हो, उतना गावा, तुम ही गावा। हाँ, से ना भी मो गाए में, हाँ, मो कोनो सहेली वेली नहीं आ कि मो जोड़ा बाली हो। आई बुआ, मैं गवाई हूँ, कौन गवाई, तुम गावा तो पहले। ठीक है, फिर दादू हारा, भौजी हारा गौती हूँ, फिर गवाया। रामा अंगेना मा गैया के गोबेरा लिपौबे हो बेदिया पोतौबे हो बेदिया पोतौबे हो। रामा छठे मैया अंगेना मा बैठी तो काशी मानवाते पठौबे तो काशी मानवाते पठौबे हो। रामा काहे माया में महेश काहे चढ़े गौरा, काहे चढ़े गौरा ए हो। सखी काहे चढ़े आवे गणेश तो बेदी मा होमे करौबे तो बेदी मा हो। चढ़े आवे गणेश तो बेदी मा हमने करइबे, तो बेदी मा हमने करइबे हो। रामा काहे का भोगे लगावे महेशे, तो काहे का गौरा, तो काहे का गौराई हो सखी, काहे का भोगे लगावे गणेशे, तो बेदी पोतउबे, तो बेदी पोतउबई हो। रामा भांगे धतुरा भोगे शंकर, तो खीरे पूड़ी गौरा, तो हलुआ पूड़ी गौराई हो सखी, लड़ुअन का भोगे गणेशे, तो बेदी मा हमने करइबे, तो बेदी मा हमने करइबे हो। अंगना का गैया के गोबेरा लिपउबे हो, बेदिया पोतउबई, बेदिया पोतउबई हो। रामा छठे मैया अंगना मा बैठी तो काशी मा नेवाते पठउबे, तो काशी मा नेवाते पठउबई हो। ला भौजी, अरा इत्ता गा दी ना, मुई जैस बनत रहा, अब एक ठो नदिया में गा दई हूँ। अरे भैया, तुम तो खूब नीक गाए, हमसे तो इत्ता नहीं बनता। चला, सामे हुई जइहे रेंगत रेंगत। चला, बढ़ चला, बढ़ चला। आई भैया, जल्दी से निकरा, बहुत जाड़ लागत है। आई गुहार ले, बड़ा जाड़ हवे आज से आगा। अरे भौजी, इतना जाड़ नहीं है जितना जाड़ तुम बतौती है। अब इतना मड़ई नहाते नहीं है, पूजा नहीं करता है। बाबा, तुम जड़ात तो मानिया हो। अरे दादू, तुम पूजा करा, मैं तुम्हार सामान ताके ओहन बहुत चार लागत ही। बाबा, नहा ली चुप्पा, हम सबको नहाते नहीं, काहे का आए है, लपकौरी चाटे आए है काहे? अरे लड़का बिटिया, तुम ही नहा ले, मैं ना नहाई, मैं ठिठुरत हूँ, जाड़ लागत है। जा बुढ़वा भी तुम, हमें ना छोया तुम, गए नहाए है, हम नहा चुके हैं, ये ठता के है हमें। अरे तुम परेशान ना हुआ, मैं ना तुमका छुइयो। हो ठीक, ले मैं चला जात हूँ। भौजी, एक ठो गाना गा द्या छठी मैया का। आई बिट्टी, तुम उठा दे, फिर मैं गवा लई हूँ। हाँ, फिर बोला यही बात में छठी मैया की जय। उगा हो सूरज देव भय बिने सरेवा, अरघ केरी बेरिया, पूजन केरी बेरिया हो। हमही पुकारे देव दुनु करे जोरेवा, अरघ केरे बेरेवा, पूजन केरे बेरेवा हो। बंझनी पुकारे देव दुनु करे जोरेवा, अरघ केरी बेरेवा, पूजन केरे बेरेवा हो। लंगेड़ा पुकारे दोनों करे जोरेवा, अरघ केरी बेरेवा, पूजन केरी बेरेवा हो। अंधेरा पुकारे दोनों करे जोरेवा, अरघ केरे बेरेवा, पूजन केरे बेरेवा हो। उगा हो सूरज देव भय बिने सरेवा, अरघ केरी बेरेवा, पूजन केरी बेरेवा हो। जय हो छठी मैया, सबका सुख संपत्ति दीन्हा, जेके पाछे हमहू का दीन्हा। जय हो सूर्य भगवान महाराज, सबका कल्याण कीन्हा। जय हो छठी मैया, सबके बाल बच्चा नीके राखे महाराज, जेके पाछे हमरो नीके राखे। भाई बहनियरा, हमार आज के छठ पूजा हुई गे, वीडियो नीक लाग हो ना तो लाइक, कमेंट, शेयर जरूर कीन्हा। अब भैया बहनियरा, हम पुजा दीन इनके छठ पूजा। अब अगले वीडियो में मिलबे, जब तक का राम राम, जय छठ मैया की।